बलरामपुर, बहराइच, खरगूपुर, गोरखपुर, देवरिया, पटना, बिहार, मऊ, बलिया। भैया, जल्दी आओ, निरहुआ रिक्शा तैयार है ना, तो अब चली जा भैया, 25 42 एक्सप्रेस सुपर एकदम देखत हो, लौकाए हन, चमौ चम करे हन, पोछे। आओ भैया, आओ। दोस्तवे भर नाय देखात है, ऑटोइया वाले कहाँ चला गए? मिल जाते तो चौराहवा तक सारे छोड़िन देते, पता नहीं कहाँ चला गए। खलिहाए हम दादा, बोहनी उनाए भैया का धोए पोछे एकदम चमो चम करे हम सारे, उतो ना है कि बोहनी बट्टा हो, ये कौने मुँह देख लिहन ना दादा, सुबेरे हम। कहाँ जाबो हो? अरे हम तो चौराहवा तक जाबे रहेन, लेकिन हम चला जाबे अब। अरे चलो बैठो यार। अरे हम ना बैठे। अरे बैठो यार, बोहनिया हम ना बोहनिया तो हो जाए। अरे बैठ ले भैया। बोहनी वोहनी करवाए दो भैया। ससुरारे मूड़न चाप के खाबे है बहुत दूर, पैदरे कैसे जाब? मिल जात कौनो सीधा साधा रिक्शा वाला तो लेते न हम ओकर टोपियाए, पैसा तो हमें देख नहीं रहबो, चलबो करबो, हमें अरे रुक जाओ हो, एक आध ठो और आ जाए तो करंट छुए है गुजरी, रुक जाओ भैया। ठीक है, ठीक है, निरहुआ, हाँ, रुक जाओ तो चली थे भैया, काहे इतना परेशान हो यार? एक आध ठो आवत है, कहाँ जाबो हो? हाँ, बलरामपुर, बहराइच, कौना, पटना, गोरखपुर, देवरिया, पटना। हाँ भैया, घुचुआपुर जाए के है। हाँ भैया, चलब काहे ना? अरे चलो यार, बैठ जाओ। रिक्शा तो लेके चला जाबो घुचुआपुर। अरे भैया, निरहुआ रिक्शा वाला एक्सप्रेस हो है। देखी तो अब हम बैठ के कितना दूर तक लेके जाए पाबो तो तू। अरे अब देखो, फिर रप, रप, रप चली तो बैठो तो। अरे यार भैया, लेके सही चला जाओ अरे तू। नवे ही अब देखो, चापी थे कौन मेर चली, हचका वचका ना लागी, परेशान ना हो। ना भैया, हम आगे बैठा, भैया, हम आगे बैठा, करिएगा चाहिए भैया, आगे ना बैठ पाइबो। ए भैया, हम आगे ना बैठे, मैं तो रुपया ना देब ना। बैठ ले, आगे बैठो। देखे तो तेरे गाड़ी में कितना पावर है। हमरे गाड़ी? हाँ। अरे, हमरे गाड़ी में इतना पावर है ना, उड़ा दी। काहे का जात हो? अरे यार, लड़का बा है हमरे सरहज के। तोरे सरहज के कि सार के बा? अरे सरहज के मारवे के लफड़ा जुड़ते यार, चलो कोई, चलो जल्दी ले तो कहाँ हम उतर पड़ी। अरे बैठा रहा, चले जाओ भाई, काहे इतना अरे नहीं हो भैया। भैया, ड्राइवर का स्क्रू, अरे यार, हमें बहुत देर होत है यार। तो हम तुमका पहले न बता ना, निरहुआ रिक्शा वाला एक्सप्रेस, पकड़े बैठ ले रहे बाहर। अरे, तो इन तो हमारी जबरदस्ती बैठाए हो। सारू के पियले बरिया भात पियलबो, सारा गिराबो खटिया पर लेके। अब सरहज के जाए थे, साड़ू का है तो। अच्छा, गड़बड़ाएगा, सरहज के जात हवा? हाँ। अच्छा। तो ये में चलेगो तो हम यार 10 बजे रात तक अच्छा, सरहज के तब तो दियबो करी है सर। का दे हो? अरे रुपया पैसा दक्षिणा दे है, यही मेरे का हो ना? हाँ तो वह है भैया, मतलब बताना काहे भड़कत हो? ये मेरे का होता है बल्कि। जात हूँ हमारा सार खिया तो मतलब फूल लेना ऐसा आता है। और का? हाँ। तू अपने ससुराल जात हो तो फूल लेना समाज अरे रड़ुआ है ना, मैं कोई पूछता ही ना है भैया ससुराल। निरहू बियाह हुआ ना करे हो का? अरे यार रड़ुआ है, कोई पूछता ही ना है, आवत है तो पटीदार लोग पहले उंगली लगाई दिया, उंगली, उंगली मार दिया के बिहार ना हो पाओ। निरहू भैया, हम चौराहा पर उतरबो कि हम मुंगलई चलबो घुचुआ पर? नाहीं भैया, चले उतारे थे चौराहवा आए तो जाए दियो। चलो ठीक है, ठीक है, चौराहा उतार दियो मैं आपका। चलो भैया, आगे का चौराहा। ठीक है, जाए। पीछे काटे जाते हो, रुपया ना देबो, गलिया देखा करेगा, चाँदी मर जाए, रुपया ना देबो। ई निरहुआ तो हल्के में लिया, हम छुट्टा करा लिया था 500 के। हाँ, ठीक है। ये अपन 500 के नोट यहाँ रखे ले और काट लियो, काहे तुम मरा जात हो? भैया, हमार निरहू ना हो, हम अच्छे अच्छे रुपया ले लेन, तू कौन खेत के ठीक है, ठीक है, तो हमें 490। अरे, असली है, नकली? DI bank से लाए ना। नहीं, टकलुआ है, है। चले, चल। चलो। 500 रुपया में 4 रुपया वाला उतर दो। निरहुआ झूठ बोले, 400 रुपया। कहाँ चला गए रहो निरहू? अरे, वो 10 रुपया लिया भागा जा रहा, बोहनी नहीं भा रहा है। बाद में ले लेते यार, सरहज के हमरे पूड़ी का पकौड़ी सब सराहन जात हो यार। अरे, चलो, पियाला बथरिया भर हुआ। हाँ, सार रात करवाई देबो यार, कि ये कितना दूर रहेगा यार, ये भजवापुर? अरे, बस थोड़े दूर है, काहे परेशान हो? अरे यार, सरहज हमारा रास्ता देख, छनमा के रसा चुआ जात होई। ए, छिया नौ लिहा जाता हो। अरे यार, लड़के बच्चे हैं तो खवाए के परबे करिया लिहा जाए करो। हाँ। वो दिक्कत है? नहीं, नहीं, कोनो दिक्कत ना है, तो ज्यादा दिन बाद जात हो कहाँ ससुराल? हाँ यार, का करी यार, चलो भैया। शादी वाली ही? अरे भैया, बहुत लल्लन टाप साली है यार। तो बिहावा करवाए दो यार। अरे तू दूसरे कास्ट का, हम दूसरे कास्ट के हन। अरे तो यह ना है मतलब है, अब तू समझा काहे ना है मतलब है? तू जानत हो कौन चीज मतलब है? कौन चीज से मतलब अरे है? बिहावा से मतलब है भैया। अरे देखी तो यार, कुछ कस्टमर ना देखा दे तहार को यार। अरे देखा चाहे ना। अरे तो का भैया, भैया ले आएगा घुचुआपुर। अठन्नी घुचुआपुर है। हाँ, हाँ, बढ़िया, चला जाओ, ज्यादा से ज्यादा थोड़े दूर है, 10 कदम। अरे, ओकर रुपइबो तू वापस ना करे यार। अरे, आज हमार बोहनिया ना घटाएगा, अब चले थे गोंडा सूरज होटल मा। कब्बो तोहरो वैसे जाई, 500 ना, 1000 तहार मार लेके कौनो जाई। अरे, तब जाई तो सबका ऐसा जाता, मौका मिल गया तो मार लेहन। हाँ भैया, देखी सराज के यार, रास्ता देखी कहाँ है। जाओ, तू चला जा भैया, यहाँ से नहीं ज्यादा से ज्यादा होई 1 किलोमीटर। हम जाई थे। अरे, तो ऐसे कहाँ दन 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 जात हो, मने किरउआ ना देबो? आय? किरउओ? तब और का? हाथी वाले सवारी से तुका दन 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 रप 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 चलते लेके आए, नहीं तो का एम्बुलेंस हो तुका फ्री ले चली, घर तक छोड़ के आई हो। तक तो छोड़े ना, आधे रास्ते में छोड़े जात हो। रोज हम घुचुआपुर के सवारी लेके आए थे, छोड़े थे, 100 रुपया दिए थे, कौनो और नवा लेके आए नहीं हो। तो हमें घर तक ना छोड़े तो हम रुपया कैसे कह देबे हो? ना, चलो बैठो, तुका हम घर तक छोड़ के आए। चलो, हमें तो घर तक छोड़। घर तक छोड़बो तो? हाँ, अब घर तक छोड़ब, चलो 20 किलोमीटर घुमा लेके चली, तब 12 बजे तू पहुँचो, तब साथ सरान सरान खाना पाओ, निहालो हो हाँ, चलो, हमें तो छोड़ो घर तक। गाड़ी रुको, गाड़ी रुको। अब हो, अब कहाँ रुका लियो? 5 किलोमीटर से वही लग गया, तो हमें घुमाए घुमाए यार, चक्कर लगवाए हो। अरे काहे इतना भड़कत हो, बैठो, 1 किलोमीटर बचा है, बैठो। वही, वही रोडिया तो हमें चक्कर लगवाए, चूतिया उतिया समझाए हो का? नहीं, नहीं, बैठो, तुम्हें छोड़े दी थे यार। बैठी तो हो। हाँ, चलो। चलो, 1 किलोमीटर बचा है। वहाँ रुपया देवे ना तो का हो मो? रुपया तो हम लइन लें भैया, निरहुआ रिक्शा वाला ना आवे वहाँ। तो हम तुझसे बड़ा खिलाड़ी हैं। अब तोरे सामने एक घटना बना देखे हो? तो वो है चूतिया। 10 के चक्कर में 500 दी नहीं। तो बताएं तो मैं है चूतिया। हाँ। हाँ। अब तू 2000 दे दिया हो। हाँ, तुझसे चलो, हम छोड़े दी। देखा तो, तुझसे बड़ा खिलाड़ी है। हाँ, जान ले। के बैठा? अरे भैया, काहे रोक दे? मैदान में तो नहीं बैठबे हो का? तहार ससुराल आएगा ना, ये है। अरे यार, ये बेहड़वा में तू हमें कहाँ छोड़ देबो यार? 1 किलोमीटर के चक्कर में 100 रुपया ना दियो, अब तू का हम 20 किलोमीटर दूर छोड़े जाए थे बेहड़वा में। हाँ। अब जाओ, नहीं 500 देबो तो लेके चलब। ये कौन मुराई हो तुम? ये का छोड़े? अपने ससुराल से पे आदमी बुलाए ले भाई हम। का कहते हो, अपने ससुराल से मनई बुलवा के उठवाए ले? अरे बचबो जिंदा तब तो, हियाँ इतना चोर चमार लागत है, तहरा बझोरा झंडी रुपया पैसा सब चोर ले है, परेशान ना हो। ये तो मैं बहुत बुरा बजा देता हो। अरे बाप, अब हम का करबे? ले अपन तो 100 रुपया ले। 100 रुपया का करी, 15 किलोमीटर दूर लेके आना, अब तू हमें 2000 दे तब लेके चला। झोरा झंडी सब बहाई दे उठाए को। बहाओ यार, पैसा लेबो कि नहीं लेबो? हाँ तो लाओ रुपया ला, दियो हमें 2000, चलो चट्टे दे छोड़े तू का। दे 2000 तो मैं छोड़ो। हाँ, फंसे हो, पियलन ना 10 के चक्कर में 500 है, और तू 100 के चक्कर में 2000 दो, बैठो, निरहुआ रिक्शा वाला। आओ बैठाइब कब? कब? 2000 रुपया नगद देबो हमें तब बैठाइब। या लो पैसा ले हो तू, ले पैसा ले। यह देखे तो बहुत बड़ा मैल मनई है दादा, अरे बाप, अब 100 दिहा होते तो तार 1900 बच ना जा। अरे भैया, जल्दी चलो, सरहज हमार इंतजार करत होइहैं यार। अब सरहज तार पैसवो तू ले लिहे हो यार, तई तो हमें बकचोदी। अरे भैया, जल्दी चलो, सरहज हमार इंतजार करत होइहैं यार। मैं सोचत है कहाँ रह गए, कहूँ एक्सीडेंट तो ना होइगा यार। जल्दी चलो यार भैया हमार। अब का है इतना भड़कत हो, बोले तो पहुँच जाते हो ससुराल और पियल के थरिया भर और चढ़ चाड़ी के वो लेते हो खटिया दिया तुरते हो ठंडे में। अरे भैया, अब का पैसवा पाई गए तुम, मैं तो बकचोदी बतावत हो। पैसवा दे तो दिया मैं तो का। चलो, चलो, अब जल्दी छोड़ दे, तू का जा हुआ थरिया भर हो रहो। चलो भैया, चलो। अब वल्लो ठंडी में गिराओ तनी भर पादो चर चर नीचे। चलो भैया, जल्दी छोड़ो यार। हाँ, तो कहा जौन छुए रहा गवा।